आज चार दिन होइ गए भैंस बियाने, भैंस पियावत नाहीं, निकल रुआ एकदम पस्त हुआ चला जाता है, काव करिए? देखी डॉक्टर ला फोन मिलाई, कहाँ है? का भा साहेब? ए यार, का भा साहेब, का भा साहेब करे? अरे, मूती हगी कि नहीं? पेशाब लागी है और का भा? हमरे मन के बात छीन लिहा साहेब। का भा, तोरो लागी है? हमरो जोर से तो लागी। बता नहीं पावत है, आ ऊपर से का पूछत है, बताई का भा साहेब? साहेब? का वाह करता है साहेब? का भा हो? पेशाब करते हो का भा? अब बीचों बीच रोडवा पे पेशाब करता है। तो बीचों बीच रोडवा पे का भा? कौन दिक्कत है का? तुका मनई और दऊ के डर नहीं ना का? ए यार, मनई हमसे डरात कि हम मनई से डराई? नहीं, ठीक कहत हा साहेब, ये वर्दिया के फायदा खूब उठावत हा। अब का भा, रोडे मूत देहन, कौनो दिक्कत होई? अब बीचों बीच, अरे तनिक दूरी चला गया होता साहेब। अरे यार, दूरी की जाए, मूते बतावत हा, कौनो दिक्कत है? केहू मना करे हमका? नहीं, हमका केहू मना करे? नहीं, मना तो ना करे। जानता है यार, कितना हमारा दबदबा है। एकदम सही बतलाता तो फिर साहेब। पेशाब करे को करा, नहीं चला, देर होती है। नहीं, मूत ली हमहू। हाँ, मूता। रोडवे मूत लिया, कौनो दिक्कत नहीं, खड़ा है। अब नहीं साहेब, तोहार वर्दिया है, तुका मनई डरात, हमका नहीं डराते। अरे ठीक है, हमरे साथे है, केहू तो कुछ कहे ना, मूता। का भा यार, पथरी थरी भा है का तुमरे? मार नहीं साहेब। हैं? चला यार। साहेब चला। चली? हाँ साहेब चला। एक चीज है यार हवलदार। साहेब। ई नौकरी यार जब से मिली है, जान लिया, ना खाए के सुख है, ना पिए के सुख है, ना सोए के सुख है यार। जान लिया कि जीना हराम है यार। ई बात सही कहा। कतो न कतो बड़े साहेब यार लगा देत हैं ड्यूटी। साहेब, फोन आवता है। यह देख, कौनो बवाल होए पक्का है, यह देख ले। हेलो। हेलो, हेलो। हाँ, हेलो। हाँ साहेब, कहाँ है? अब बता दे, भुइयां में खड़ा ही। ड्यूटी से लौटा ही, गरहे ठीक केस रही, वही देख के लौटा ही, यही ठैया खड़ा ही माधोपुर लाए। तो ऐसे चलाओ तो घरा पर थोड़ा काम रहन है। घर अब काम है? हाँ, हाँ, है गढ़ा मा। अरे गढ़ा मा केकरे खियाँ से बोलता है, केकरे खियाँ चलाई बतावा? पहचान रहे ना, छोटे लाल बोल रहे हैं। छोटे लाल? हाँ। का भा बतावा, का भा, का बतिया है? अरे साहेब चलावत हम बताई फिर। अरे भैया बतावा का मैटर है, कुछ बतौबे, ऐसे चलाई यार? अब साहेब आवा फिर बताई है, का बताई है फोन में। छोटे लाल गढ़ा माफी ना? हाँ, हाँ। उल्टा गढ़ा ना? हाँ, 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 साहेब। ज्यादा इमरजेंसी है कि कुछ देर में आई? हाँ, साहेब, इमरजेंसी नहीं है। चला ठीक है, फिर रखा भाई। का बा साहेब? छोटे लाल किया हो अपने हल्का मा गढ़ा मा। अब साहेब हम जाना से बता दी तुरंत ही की। चला वहीं पता कीन जाए, का जनी कौन मैटर है, कहा था इमरजेंसी है यार। चला साहेब देखी। हम सोचे रहेन यार, चली जौन है का कहते हैं, कुछ भोला किहाँ समोसा मोसा बना हुआ तो खाए पी लीन जाए यार, चाय वाय पी ली, भूख लाग रही। खा वाली तो बात अलग है, लेकिन पिए के मिल जाए साहेब तो और बढ़िया रहत है। अरे यार, ठंडा उंडा पिया जाए और का और पिया जाए? उहे हम कहती साहेब। चला अच्छा बैठा यार, लेकिन ये ड्यूटी से का बताई यार, भरे रहेन यार दूसरे नौकरी के फार्म, लेकिन यार हम पुलिस वाले में निकल आई ना ये सब। हाँ, गड़बड़े है का साहेब? कस हो? हाँ सर। ई तोहरे गाँव मा छोटे लाल किया? छोटे लाल तो हमें है। तू ही ने हा? हाँ साहेब, हमें है। तू ही फोन कर रहे हैं? हाँ, करे नहीं साहेब फोनवा। का बात यह बतावा? साहेब, आवा देखा। या देखा, आज चार दिन होइगा बच्चा गए भैंस मा। हाँ। और लागत नहीं साहेब भैंसिया। और ये लेरुआ देखा था, झुरा चला जाता है साहेब। तो यार, तोहार भैंस नहीं लागत यह है, और लेरुआ दूध नहीं पावत है, एमा हम का करी बतावा? अब साहेब, एक बार डॉक्टर के देखउबे कि यार हमका देखउबे बतावा? साहेब, डॉक्टर लात फोन कर रहे हैं। तो डॉक्टर आवा है कि दरोगा साहेब आवा है? साहेब, हम तो जानवर वाले डॉक्टर ला फोन कर रहे हैं। अरे यार, अजीब मनई है। दिखाओ नंबर, कहाँ डॉक्टर ला फोन कर रहे हैं? देखा, हमरे बाबू सेव करे, यहाँ देखा, डीआर साहेब। डीआर साहेब। एमा दुइ नंबर है डीआर साहेब से। हाँ साहेब, दुइ नंबर है। तो यार, ये ऊपरा वाला डीआर साहेब के नीचो वाला तू मिला द्या यार, दरोगा साहेब मिला द्या यार, तू यार अंट बंट वाला काम करत है। अब यार, तोहार भैंस बीमारी है और दूध नहीं देती है, नहीं लागती है, तोहार पड़वा जौन है दूध नहीं पावत है, एकरे बरे तू डॉक्टर बोलउबे गोरू वाले कि जौन है थाने फोन करबा? हम डॉक्टर ला साहेब फोन करे हैं, गलती से लाग गए हो साहेब। अरे यार, हवलदार। देख ले साहेब, जौन जौन केस आ जात है। का बताई यार, यही गलती होइ गई है। नौकरी यार बहुत बेकार ही है यार। सही कहा था साहेब। चला भाई, देखा था जौन जौन मनइया है। नंबर जांच लेकर नहीं तो लाल कइ दे। नहीं साहेब, गलती होइ गई, गलती होइ गई साहेब। साहेब चला। चला भाई, बैठा चौकीदार। यार, ऐसा ऐसा केस है यार, यही कहा रही, धरती बहुत पागल है यार। साहेब, कहाँ जंगलवा में ले टहरत है? अरे यार, तू जनते नहीं? का बा? ये मौजा के जौन प्रधान है, हाँ, हाँ। वो यार फोन कर रहे हैं, कौनो चुड़ैल एक ठे निकरी है, बहुत परेशान करे है गौना वाले ने। और बतावत है, 12 बजे रतिया में बहुत रोवत हो। हाँ। हाँ, वह कब से ही चुड़ैल पकड़े लग गया? अब का करी यार, ये हल्का बात या, अब मैटर I गया है तो सॉल्व करेंगे पड़े, जनते हैं। चुड़ैल उड़ैल देखे साहेब, हमार तो बहुत फाटत है भाई। हाँ? हमार तो बहुत फाटत है। फाटत है? का करी? चला हमरे साथे यहाँ फाटे न तो, रुका प्रधान फोनो मिलाई, कहाँ मिली है यार। हेलो, हाँ प्रधान, अरे यही भिटवा पिछुआ ही कहाँ बाट्या? कहाँ प्राइमरी स्कूल लगा? हाँ हाँ, टंकिया, पनिया के टंकिया ला। अच्छा ठीक ठीक ठीक, आहा खड़ा है ना हुआँ? हाँ बस आइए आइए, अब पहुँच गए 2 मिनट। बैठा, अगुआ है प्रधान, बैठा बैठा। हाँ साहेब। बैठा यार। साहेब, डर लागत है। डर लागत है, हम अहित कहीं डराता है। और साहब? का सो प्रधान? साहब। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? ठीक है साहब। कहाँ ई चुड़ैल उड़ैल तोहरे गाँव बड़ा उधिराई का है? का बताई साहब, नवा मैटर लाद है यार तू। हाँ, का बताई, पूरे गौना में एकदम मारे हाहाकार मचा के धइ दिया है। हाँ? अरे झाड़े कुल्लक नरक होई गया है एकदम गौना में, एकदम जान लिया। सही हो? ना ना लड़का झाड़े नहीं आते, चड्ढी में हग मारत हैं साहेब, ये हाल होई गया है। का यार प्रधान जी, कहाँ है? यही स्कूलवा के पिछुआ बाटे, इस कहा थे कि का नाम है जंगलवा में। आवा, और यही पिछुआ पिछुआ चलते ऐसे। आवा, आवा देखी। आवा हो, हवलदार आवा। यही स्कूलवा के पिछुआ बा। अरे यार तू। साहेब डर लागत है। आवा साहेब, वही एरिया बाटे। बड़ा यार जंगलाटिया है हरी। अरे पूरा स्कूलवा ही जंगल में बाटे ना। ई कब से, कई दिन से परेशान करे हो प्रधान? का बताई साहेब, आज 3-4 दिन होइ गवा। जानता साहेब? हाँ? का बताई, गौना वाले मारे हैं एकदम नरक कइके धइ दिया। बताओ तो, रोज भैया रतिये में चिल्लात है। आवा देखत ही भाई। आवा साहेब, स्कूलवा तो यही आटे। देखा फिर हेरा यार, हमें यही सम्मा, यही छे कतो बोलत है रतिया मा। और दिन में पता नहीं देखात है कि नहीं देखात है। हम तो आज मान ले सब कहे लागे बला लिए साहेब को, तो बलाइन है। हाँ। और यही जंगलवा आटे। हाँ, ठीक है, देखा, हम हरी देखत ही, अगुआ बढ़ के देख लिया तनिके। हाँ साहेब। का भा साहेब? का भा हो? अरे वाह बैठी है। हाँ? वाह बैठी है। अरे यार, डरवा रही है माँ यार। साहेब। लाओ डंडा लाओ तो भाई, हम आगे साहेब। चलते हैं। हाँ? वाह बैठी है। आवा हवलदार। साहेब, साहेब। हाँ? हमार कहा मनते हैं ना? हाँ। एक ठे ओझा बुला। ऐसे तू नहीं, ओझा नहीं बतौआ, सोखा बुला ली। रहा दे, तुझे नहीं आवे, हम अकेले काफी, हम हेर लेबे। चला, चला साहेब, गाँव चलते हैं, चलते हैं। आवा। हाँ। करे? की हो तू, चुड़ैल हो मनई? हैं? केकरे घरे के है? साहेब, हाँ? मुँह खोला बताओ। खोल मुँह, मुँह खोल। ए साहेब, हाँ? ई तो हमरे गौना के बम बहादुरवा के मेहररुआ आटे। का रे बुजरी, त हियाँ का करे बैठी है आइके? अब बम बहादुरवा कहत रहा, माँ मेहररुआ कहू साथे भाग गए। का रे, ई बताओ, रतियन तहे रोवत है? का करी रोई ना? अरे बुजराऊ, पूरे गांव के मारे एकदम संकट में डाल दिया, सबके झाड़े कुल्ला नरक होइ गया है। नान नान लड़किया बेचारे को चड्ढी में हग मारता है। कहो प्रधान। हाँ साहेब। यार, आज 4-5 दिन पहले थाने में एक ठे जौन एप्लीकेशन पड़ा है बम बहादुर के नाम से। हाँ, हाँ। ओमा लिखा है कि ओकर मेहरारू 4-5 दिन से गायब होइ गया है, केहू भगा ले गया है। अरे नहीं, नहीं बुजराऊ, नहीं, नहीं। चिन्हत हा तू? हम चिन्हत ही। का रे बम बहादुर, मेहरारू है ते? तो हियाँ का करती है जंगलवा में तू? पूरे गांव के मारे यहाँ जौन है पूरा जिला हिला के धइ दू तू। हाँ, हमहू सबे जान लिया, नींद हराम कर दे आज 4 दिन से। हमका बम बहादुर मारत है। बम बहादुर मारत हैं? प्रधान, का हो, देख नहीं पाया तोहरे। अरे हमरे लगे आवे तो ना यार, कि जंगल में रोवत है 4 दिन से, बताओ, रात में रोवत है, सब जानता भूतिनिया रोवत है। का रे, काहे बरे रोवत है? हैं? अरे तो का करी, 4 दिन से मारत है। अब आइ के हियाँ बैठी है, भूख लागत तो रोए तो का करी? अरे तो जंगलों में बैठी है तो हियाँ का खाए पबू? ये खर पाती खा और का खाबू? चल उठ घरे, चल। चल घरे, चल हम बम बहादुर से बात करब। प्रधान। ये साहेब, हाँ? उठाई? ले जाते बम बहादुरवा का, मारते सारे का। हाँ? ले जाते पकड़ के बम बहादुरवा का। उनका बता दिया कहाँ रहा, तो उनके हम 20 कोर्रा मारब सारे उनके गाड़ी पे। अबे सार, उतरो, ठेका को बहुत पियत साहेब। दरुआ है का? बहुत सार दरुआबाज है। देखा, कौनो दिन हमका उनका पकड़ावा तो बताई। लेकिन आज के बाद इतना भूतन वाला नाटक ना करू, ठीक है? अरे तू का इहे करे के रहन, कतो चली गए होतू, जौन है नैहरे चली गए होतू, और तो नात मात खिया चली गए होतू, पूरे गांव के मारू परेशान के। अरे चल उठ, उठ। साहेब, वायरल हो गए हैं ये। हमारी है ना? ये वायरल हो गए हैं। अरे यार, बताओ तो ही, जान लिया, रात दिन नरक हो गया है कि अमेठी में चुड़ैल, अमेठी में चुड़ैल। वही चीज ना। जान लिया, सब अधिकारी सब परेशान हो गया है यार, एकरे चक्कर में। देख लिया, अब मतलब हेरा जात रहन, का मिली का? क्या बताओ यार? जा बताई, का बताई, ये बम बहादुर के मेहरारू। खोदा पहाड़ निकली चुहिया। हाँ। चल, हमू चल।